काका जयराम। अरे पांड़े भैया, पलागी। जय हो, जय हो काका, जय हो। का गुरु महाराज? कुछ काम से चले काका। का करे के बा? एक ही खटिये साले के रही। खटिये साले के बा? हाँ काका। चला बैठा, बैठा, आवा, आवा। का बैठे हो? अरे चला, 2 मिनट बैठा, आवा, आवा, आवा। चला। चला, कमोत करबे करब आई के, हाँ? बैठा। बाँस ओस काट दे, हाँ ना, कुल सही एकदम? नाही, बाँस ओस ना काटे काका, आया आप ही काट दिए, जौन मजूरी होए आपका हम देब। चला ठीक बा भैया। हाँ। बन जाए। भैया थोर के गेहूँ बिने रहे, हमके पीट ले खाए भरे खोई जाए, जानते हैं, खेत बारी ज्यादा बा ना, पोजीशन हमार गड़बड़ चल देखते ही है। नाही, भले पीट लेता है काका। काका राजू, गर्मी बहुत, पंखा चलावत है। अरे पांड़े महाराज, कवन पंखा चलाई? देखत हा, ओमें लाइटिये जलत बा और बहरवा लाइटिये सप्लाई होते ही नहीं ने, कवन पंखा चलाई? मीटरवा में लाइटिये जलत है। हाँ। कहो राजू, स्मार्ट मीटर का करे तू लगवा लिए काका? अरे हम का जानी स्मार्ट मीटर है, कवन मीटर है? हमरे माइक देखत हा, हवा बिना तरसत हईन, हमका ओकरे बारे में कुछ पता ही नहीं महाराज। तरसबे करबा ओमे, जब बिल जमा करबा तबे उ चले, ना, ना चले, खराब ना है बाबू। हाँ। ई तोहका गरीबे बदे के कह देस लगवावे के, अब का करे एका लगवाए, तोहका नॉर्मल मीटर लगवावे के चाही ने। अरे पांड़े महाराज, ओकरे बारे में हमका कुछ पता ही नहीं, हम तो खुद ही खाए बिना मरत हई, तो मन कहाँ से कैसे का कह पाई अब हम? एकर बिल जमा करबा तबे तोहार लाइट चले, ना ना चले। नॉर्मल लगवाए हो तो अपन व्यवस्था कर धीरे धीरे देता। बात तो सही है। भाई ये पांड़े, हमका ओकरे बारे में कुछ पता रही नाहीं भाई, हमका का पता। लगावत रहन, हमके हमरो में लगाई दे, लगाई देहन। अनपढ़ समझ के तोहे लगाई देहन का। हम भैया अनपढ़ गंवार नहीं है। मीटर रीडर के नंबर बा, हम बोलावत है देखा काका। बतिया, बतिया देखा। बोलावत है, बताई थे भाई। हेलो। हेलो। हाँ, यही सियाराम काका के यहाँ आवा साहेब तो। का बा भैया? काम बाटे बहुत जरूरी, आवा। अच्छा, ठीक बा, आवत हई। आवा। भैया पांड़े। हाँ। अब इहे जान न, हमरे माई पुरनिया है, हरदम बीमारे रहत हैं। कैसे रहत होबा राजू, अन्हियारे में बाटा, एक तो न हवा लागत, न कुछ, न कुछ, तोका एका लगवाइन के ना चाही। बात तो सही है। अरे हम का जानी भैया, हमका कुछ पता ही ना ओकरे बारे में। ई प्राइवेट मीटर है। हाँ। हाँ। प्राइवेट है? हाँ, एका लगवा के तोहार कंडीशन ना है नी। बात तो सही है। एका पता न कैसे वो सब लगाए देहन। हाँ भैया। कहो, स्मार्ट मीटर लगवाओ लिया, ये बाटे जो लगाए दे, यार, ठोंक के चला गया है। भैया, सबके उहै लागत बा, तेनहु तू उहै लागत बा। इनके का करे तू लगाया है? पांड़े भैया, सबके नाई लाग बा, खाली हमरे एक खानदानों में लगान चार पांच जने के। खाली गरीब देख देख तू सब लगावत है। भैया, अब हमें हम का करी, जब ऊपर से जौन मिलत है, जौन हमरे ऊपर एकर कितना लेहे रहा है इनसी? पैसे वैसे हम ना ले हैं। पैसे ना ले है? अरे, 550 रुपया ले। या देखा माई, हमरे का 500 रुपया ले रहे हैं। 500 रुपये ले है, अच्छा, सुन। अरे, पांड़े, स्मार्ट अरे, राजू, पांड़े मार यार। रुपया हम ना ले, हमरे ऊपर जे बाटन, वो लेत हैं। मतलब ऊपर तक पैसे लेत हैं। और का, हम सब खाली काम करे वाला है, जहाँ बताया जात है वहाँ कह देइत है। और ले या मनई की न्याय इनके नॉर्मल मीटर लगा ना, मार भांगी। ओ, हाँ, हाँ, अरे पांड़े जिन मारा भाई। ओका भी दे चाचा जाए का पावर हाउस से एप्लीकेशन दे दे, हम लिया एक दूसर लगा। हम भैया देखा। एप्लीकेशन न दे, ये यहाँ अनपढ़ मनई, यो का जाने एप्लीकेशन दे। जैसे एका लगाया, वैसे उखाड़ के ले, जब नॉर्मल मीटर लगा दिए। चलो ठीक बा, हम जाके साहब से बात करब। हाँ, नाहीं तो अबकी दिया देख लेब ना, तोहे बताई थे। अच्छा ठीक बा, हम जा, चला गया है। पानी ले, ये लगाई है ये। चलो ठीक बा, चला आओ से खड़ी हो साल दे, जा। ठीक बा। चल, पलागी। जय।